हाँ, ठान हो देखो दादा। हाँ, यही हो देखो तो बहुत परेशान है भैया, बस अरे दादा रे दादा। देखो, धीरे छुआ भैया, इनका जो है का है? इनके गोड़ गवा है टूट। हाँ? पहुँच गए हो? हाँ, पहुँच गए ना। रखो। अरे दादा रे दादा, जरि गए पूरा दिया, इतना घाम रहा, का बताई। का करे मरत है हुआँ मैं? हमहैं चलबै, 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 मैं सुबेरन से बिल्कुल भोजे रहे। अरे ना होते हो, घरे रहते हो, हम तो कहा कि ना चलाओ, लेकिन तो बिल्कुल मारियो पूरा मूड खाई लिहो। तो अब मारो हमें का है? हे देखो, हमका मरे वरे कहेउ ना, नहीं तो अतना गारी दियब कि सारा इज्जत यहीं माटी मिल जाई। अरे तो बड़का गरियावे लायक तो हइये हो, मर जाबो अब हियाँ तो तोहार जौन है सारा इज्जत माटी मिल जाई बढ़िया। अरे, अरे बाप, अरे, अरे बाप रे। देखत नाहीं हो, स्टैंड नाहीं लगावे के चाही। अरे हे भैया। कहीं, कहीं, हाँ। गहराई ते। आ भैया किशोरी। अरे, अरे, कहाँ चला गया हो? आओ। अरे बुआ, अरे हाँ, उठावा पहले फूफा का, यहाँ हुआँ चोटाई जाए है, पहले गोड़वा टूट ताना, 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 हाली ताना। अरे दादा, अरे बाप, ओहो, गोड़ टूट गया। हाँ, ये स्टैंड नाहीं लगाई है, वैसे मोटरसाइकिल खड़ियावे लागत है। का बताई? ये बताओ, कोई देखा तो नाहीं है बच्चा? क्या देखा है, फूफा, आओ बैठो। कोई देखा होई तो इज्जत हमार माटी मिल जाई, का अब कोई देखबे करा होई तो का होई? हैं? अरे होई काहे ना? अरे छोटा फूफा, जिन करी, हाँ, सब होइगा, ओहो। तनी भर अब्बे गए ना अंदरवा घर में है, दादा होते तो तू काहे गिरबे करतो? अरे अब का कही यार, ये नहीं कुल अच्छा निकाली, हाँ, हम तो गिरबे काहे ना, बची गन यही बहुत है भैया। हाँ, हाँ, हम तो अब कुलच्छनी लगबे करबे, पुरनिया होइ गए ना, वही से कुलच्छनी लागी ये तो जमाना रहे तो कौन दादा बड़े निक रहे, सुरसा से भी बेकार, लेकिन अब का कही, नहीं बियाह गौन भा तो तोहरे की, नहीं तुहे हम बगले ना बैठा दे। फूफा, रुको, हम पानी वानी लाई, बताई तू लोग तो। अरे, पानी नहीं, दूध लाओ, नागिन लायन है साथ है ना, ये पानी पी है, थोड़े दूध पी है। हाँ, हाँ, पानी ले आओ। नागिन तो हम लगबे करबे, नागिन काहे न लागत, तुमका रोजे डसित है ना। है तो। अरे, घर भरे का यहाँ डसित है, खाली तुहीं काहे डसित है? खत्म होइगा, खानदाने खत्म होइगा तोरे गए से। हाँ, हाँ, ऐसे कहबे करबो। ला भैया, हमें पानी पियाओ। अब इन्हें कहे दो। का कही? ओहो हो, बड़ी गर्मी है भैया। हाँ? किशोरी बच्चा, बड़ी गर्मी। गर्मी तो जैसे ही भूजे है फूफा जा। हाँ, गर्मी बरसत नहीं रहता, बरसत ही नहीं रहा, कहूँ बरसत है, कहूँ घाम हो जाता, तान लेता है, हमारा तो परान निकल जाए आदमी। ए, किशोरी, हाँ बुआ। मिठाई के लइके आवा रहा? मिठाई तो हम ही लावा है बुआ। बड़ा नीक मिठाई लायो बच्चा। अरे खाओ, पहले खाओ। अरे तुहे तो गोगा गाय का, भैंसी का, चाहे सवई घास बाव, चाहे चरी दियो, यक्कई मेर, नहीं चाहे बतासा दियो, चाहे मिठाई, सब यक्कई मेर लागी। अरे खानदान में कब्बो उतना नीक मिठाई खाए रहे, बताओ कब्बो खवाए, उतना दिन होइगा? कहाँ से खवाई दादा? तोहरे हो आवे के बाद कौन में मिठाई लाई है मेरे को? जब जानी था कि तोहरे लिए सब यक्कई मेर है तो क्या फायदा लाए, बताओ तो थोड़ी। अब का बताई फूफा का? हैं? या पानी पियो बताई, तू तो लड़ाई करत हो जब से आए हो तब से। लड़ाई नहीं है, सही बात बोली थे, कोई कोई मिर्चा लग जाता है, क्या करी बताओ? देखो, हरदम हमें उल्टा सीधा न कहा करो। आया है नैहरे, नैहरे में सुकून से रहे देओ। तुम्हें सीधा हम कब कहा, उल्टा ही कहा जब कहा तब। सीधा कब कहा है जौन बात करत हो? बताइब तुहें, चलो घरे। अब का बताई, बहुत दिन से बतौते हो। और का हाल है, तू बताओ। और सब ठीक है फूफा, एकदम, एकदम मस्त है। धान वान बढ़िया में है? हाँ, धान तो लाग है, अब खाद बहा आए हैं, दूध धोवा है अभी। अच्छा, अच्छा। अरे ठीक है भाई, और परिवार सब नीक है? हाँ, और तो सब ठीक है। उनका चली बंधाई है रक्षाबंधनवा भाई, दीदी तोरे नहीं ही तो। अब अम्मा हमरे गई हैं अपने हुआँ मामा के यहाँ। हाँ, उन्हों अकेले हो? हाँ, अकेले हैं। तब ना है बप्पा तोहार भैया? आए गए सबेरवे। ओ लेओ। लेओ, हम कहे रहेन चलो जल्दी, लेकिन तुहीं देर करे हो, सारा कहानी तोहरे होए। हाली आए होए तो अपने भाई के हम रक्षा बांध दे होए। तो लेकिन काहे ने हाली आयो रहा, काहे ने हाली आयो? ये हियाँ मिठाई लेओ, हुआँ से केरा लेओ, हियाँ लेओ, 3 घंटा तो बजारी में। हैं? बुढ़ापा पा थ्रेडिंग बनवावत थी, अब का कही इन्हें? तो माने, बुढ़ापा पा भैया। माने ई बताओ, बच्चा कोई नैहरे आवे तो ऐसे चला आवे मुंह उठाए, मिठाई केरा ना लिए? बांधव, बांधव, रक्षा बांधव, गए भाई तोहार, अब बांधव, भतीज है, यही बांध देव और का? बांधबे करबे और का करबे? हमार तो भरते बैठ गए, लड़का को लिहाई ना हुई, गवा पैसा रुपया, का बताई? अरे का झांकत हो महन, बलाओ अकल और अच्छा अच्छा बांधव, चलो भागो घरे के हियाँ बैठे रहबो, तब कोई हइया ना है तब का? अरे बलाइत है, तू एकदम तउआए गयो पहुँचते। ए भैया किशोरी, ए किशोरी। क्या बतावें? अरे आवो हियाँ आवो, बैठो बान्ही रच्छा, पप्पा तोहार हइया ही नाई, तो तू ही बन्हवाई लेओ, लावो। हम जन्ना व्यवस्था करे, दुधवा रखियान है, कंडा धयान है। हाँ। चूल्हा बारी नहीं पाई थे तो चाहवा कैसे बनाई? तो ना हो तो बे बनाई लियो फूफा। अच्छा, लाओ, लाओ, पहले बांध दे, ओकरे बाद चाहवा देखा जाई। हाँ, रक्षाबंधन बांधो भैया, चाह अपने घरे पीबे अब। हाँ? अब चाह बहुत होइगा, अब चली घरे भागी। अपने घरे काहे पीबे हो? नैहरे इतना दिन बाद आए हन तो अपने घरे काहे पीबे? हाँ, जवन मेर बात करत हो। ये तो बैठी रहो, ये टिकना डाल लो। चाह पिया जाई, खाना खावा जाई, तब चला जाई, वैसे ही ना जावा जाई। ये बनाए खाए के चलबा? नहीं। ओहो, का बताई हम, का बताई? ले भैया, या लो, एका बप्पा आई हैं, अपने बप्पा के दे दो बाबू। अच्छा, ठीक है। आए? ठीक है। हाँ, आओ, एक मिनट, एक मिनट। आप का हेरत हो? केरवा ना दी? त केरवा तब देबे करा, हम का बताई? बहुत कच्चा है जीव यह मेहरारू से, बहुत कच्चा है जीव। या ले बच्चा। हैं? यक्कै ठौ? यक्कै? कुल दई देई। तुमने हम ना खाई। लाइव कुल नहीं खाती रहा, तुमने तू का खाए लेती हो महान? काहे ना खाई बताओ? हमरो तो जेरा जेरा होए। ये दादा, मने वही बाजारिया में टिकिया दाबी हो या दोना भरी भरी, चार चार ठो समोसा दाबी गए, ओकरे बाद तोहरे केरक भूख बाकी है, हैं? देखो, बोलो ना, ललचात हो तो खाए लेओ। हमें केरा, केरा का हम आँखी नहीं लगे थे, का कही? तोहरे होते हुए केरा दादा, हे भगवान, मेहरारू है कि भैंस है? ए, रस्तवा में बहावत ही, केहू गोड़ परा तक नरहरा टूट जाई कट से। मने केकर आँखी फूटा है, केरा में धरे? हम्म? केकर आँखी फूटा है? अरे आँखी का फूटा, कोई अचानक मा उठे धइ दे सट से। काहे धइ दे कोई, जेकरा बिलगाई नहीं तेकर गोड़ टूटबे करी। ए भगवान, का कहे, बड़ी लड़ाका मेहरारू। कहाँ से भैया जो है तू लोग नहीं जानते हो, हमरे जीव के काहे फांसी करवा दो रा बच्चा? हाँ? हैं? अच्छा फूफा रुको, हम तुम्हें सब पूरा बात बताई दी। हैं? कौन बात रे? अब सुन लो। ई बप्पा हमरे बहुत जान लो परेशान भी हैं, तभी बियाह तय कर पाई। हैं? हाँ। अरे हम तो लड़के रहन, कुछ जानते नहीं। अरे का बाबा हमरे बतावत रहे, कहत रहे भैया दुई जूता घिस गा रहा चमड़ा के। हाँ। हाँ, और बियाह नाई तय होए, 72 गाँव टहरे रहा। अरे तो इनका दादा के, इनका के ले जात बाप? अरे और सुनो, 12 भंडारा करवाइन, 10 ठो रामायण पाठ करवाइन, तब भौ नाई बियाह तय हुए। हाँ। तब पूरा गांव मिलके पूजा करिन ही। हाँ। तब भौ बियाह नाई तय भवा। हाँ। तो देखो भगवान भेटाई देन, तुहें मिल गयो। बियाह तय होई गवा। ओ देखो हे भगवान, मने हम कवन तोहार बिगाड़े रहन दादा, अरे। इनका हमरे खूंटे बांध देहो बाप। अरे हमार ओहो। बुआ टाफी छोड़ के खाई ले। हैं? तब ये? हाँ। अरे तो देख लो, कस गबर गबर कस खाए ही भैया, केरा जान पता है, आँखी नाई देखिनी। तब ये जिंदगी में नाई देखिन केरा। अरे पूरा सामान खा ले, तबे तो हम पतले रह गए, मोटाने नहीं। वही तो इनका देख लो तनी, दोई भैंस चीरो तो निकल आवे इनमा। का देखा हो? का देखा है? का देखा, का बतावा? कहा है, तू आपन खाती हूँ ना बैठी वैसे। खाए भयन। खाए भयो? हाँ। ए, खाए भयो रे दादा, भला खाए तो भयो तू आज जिंदगी में। ए, कहाँ चली हो अब, कहाँ खाए पी के निकरी हो? मने अतना दिन बाद नैहरे आया हन तो अपने सखी सहेलर से ना मिली हो? जा तो जा, चाहे हुआँ भैंस उपासा मर जा खूंटा पा, लेकिन तू ना टरियो, तू ना टरियो। हम जाई थे भेटाए अपने सखी लोगन से, जेकर रोका खत्ती रोक लियो। अरे दादा रे दादा, टूट गई रे। आँखिया फूट रहा, तोहरा आँखिया फूट रहा, गिरियो। अरे हैं? बाप। जब कहा कि जो है ना अरे, किशोरी, अरे फोन में लगा दे। ना उठ पाई, ना उठ पाई। अरे दादा। ओहो, पकड़ो, पकड़ो। अरे दादा, अरे दादा। ना टूट जाए। हमारे मान ना है, रुको, हम डॉक्टर का फोन लगाई, चेतराम के लगे। अरे हाँ, भगन बाप। ओहो, यही मेर कवन जरूरी रहा तुहाँ जो है जाकर का कही? केरा बहाए रास्ता में तो पायु का फल। हाँ, चेतराम भैया। हाँ, किशोरी बोलत है। अरे दादा, ई रे दादा। अरे बहुत पिरात है। जितना टूट नाहीं है, वसे ज्यादा तब तो चिल्लाए भयो। अरे बा। भैया, कब आई डॉक्टरवा हो? करे बुलायो है? अरे दादा। यार, बुआ, हमरे गोड़ टूटी गा। आय? कवन गोड़ होय? हाँ, यही हो, देखो तो बहुत परेशान है भैया, बस अरे दादा रे दादा! देखो, धीरे छुआ भैया, इनका जो है का है? इनके गोड़ गवा है टूट। हाँ? कच्चा प्लास्टर बांधे के पड़ी, 10-5 दिन में अरे बाप रे बाप। हाँ, तो बांध दो भैया, बांध दो, का बताइए, दुआरे फिर तो अब दवाई तो करवावे पड़ी। रुको, बांधे दीत है। अरे ठिकाए जाए, सरुआए वरुआए दे सट्टू से तो ठिकाए जात, का बताई। हाँ, हाँ, सरुआए के तो ठिकवाइबे लाग हो, पैसा नाहीं खर्च करबे लाग हो। अरे दादा रे दादा, तू तो चाहत हो हम पंगुल होई के बैठ जाई, कहूँ चल ना पाई, वैसे नाहीं जाए देत हो। ठीक है, अरे दादा रे दादा। अरे बाप! पहले पकड़ो, गोड़ हिलाए ना पावा। जान पता है, जब जो ना छगड़ी चिल्लात है, जानो हलाल करत है कोई नहीं। क्या बताएं हिलाइबो तो भैया। भाई, गोड़ ज्यादा टूट सकत है। ना हिलाइत है भैया रे, ना हिलाइत है, बढ़िया बांध दो दादा। ओहो। अरे दवाई दादा। वाई डॉक्टर साहब कौनो? दवाई कौनो जरूरत नहीं। आराम हो जाई, बांध दिया ना, दवा लगाई दिया है अंदर। अच्छा, अच्छा। अरे, बस। अरे कवन मेर डॉक्टर है, दवाइया कहत है नाहीं देबे भैया, कैसे ठिकाबे? अरे, दो खुराक दे दो, कौनो दर्द वर्द का। दादा। दो खुराक? एक ही छोटी। हाँ? ऐसा है, दवाई दीत है, तू पैसा लेके आओ, हमें बहुत देर होत है भाई, आगे कुतिया का इलाज करे जाए। हैं? कुतिया का? अरे तू का समझा हो हमें? नहीं, नहीं, नहीं बुआ, तू तो बुरा मान गयो भाई। अरे मजीरापुर गांव में एक जन के छगड़ी बीमार रहे, हुआं सोई लगावत रहन, तैका इधर बेकारो भैया फोन कइ देन कि हमरे कुकुर के कोई मार दिया, गोड़े टूट गा है, हुआं जात रहन प्लास्टर बांधे। तब तक या किशोरी भैया हमरे मित्र फोन कइ देन, कहेन भैया हमरे भैंस के गोड़े टूट गा है, आओ हियां तनी पट्टी मलहम कइ दो। हैं? ई बताओ हम्मे कि तै मने मनई के डॉक्टर हुअस कि जनावर के डॉक्टर हुअस? हाँ, हाँ बुआ, हम जानवरे के डॉक्टर होई, जैसे गाय, गोरू, भैंस, सियार, भेड़हा, लीलगाय, कोनो भी चीज होई जानवर में, तो इलाज हमहिन करी थई। हैं? अरे, ए, ए, किशोरी, हियाँ, हियाँ, हियाँ। हो देखो दादा, मने ये जानवर के डॉक्टर से हमार इलाज करवाइबे रे। तोरे घरे आया हम तो मने का करत? हाय रे दादा। शांत रहा। बहुत नीक किया किशोरी भैया, जौन भैंसी के डॉक्टर बुलायो, नहीं दादा, मना एक डॉक्टर प्लास्टर बांधते तो इनके ठिकाबो। हाँ, हाँ। गोड़म तो भैंसिन के डॉक्टर बांधी ना। डॉक्टर, तुम ये करो यार, बताइए। अरे, अरे, ऐसा है ना, तो रुपया तो हमार दो यार, और क्लिनिक पे आके दवाई ले लियो। और ये बुआ, ज्यादा चलो फिरो ना, नहीं तो टूट जाई ज्यादा। अरे टूट जाए कि जहिया ठिका गई, यही लात से लात मारब तोका। आया हो जौन जानवर के मरहम लगा के पट्टी बांधे आओ, बताइब हम तोका डॉक्टर। अब तोका, तोहरे घरे तो अब हम जीवन में ना आइब। ए, चलो, चलो हियाँ से चलो, हमार झोरा वोरा उठाओ, निकलो हियाँ से। अरे वो, चलो। वो मुराही का ता जानवर का डॉक्टर ना हो, मनई डॉक्टर हुए। अरे मुराही का करत रहा हो हमरे सामने, कहा था कुतिया के पट्टी बांधे जाए खे मने, मुराही का करत रहा? बुआ, तू चीन्ही नहीं पायो, कलुआ हुए अपने गौवा का। हैं? तब कलुआ हुआ? वह चिढ़ावत रहा कि बुआ दुआ खरी खाए, हम देखे जरी जाए। हैं? वही वो कलुआ हुआ। अरे हम तो चीन्ही नहीं पायन। पाए लग गए, पाए लग गए। खुश रहा बच्चा। दिमाग के खराब कर दिया रहा। हम तो चीन्ह के ना कलुआ हुआ। हाँ, चलो, अरे हो, देखो, मजाक करत रहे तोहरे हमरे साथ। हाँ, बुआ जानता ही हो, ढोल घर तो शुरुआत रहे तो हम कहा भैंसा ही बोल दे भाई। यही ना हो, हम लागत है ढोलपुर पर है। हाँ, हाँ, सही कहो। हाँ, सही, सही कहो फूफा। बहुत सही, बहुत बुआ, लेकिन बढ़िया दिन बाद दिखाई पड़ी, गिर कैसे गए तुम? अरे का बताई बच्चा, आपन करनी अपना ही खाए, केरा खाए फेंक दे रहेन, आ वही लात पड़ गए। अच्छा, ठीक है, अच्छा। तो बुआ के पुरानी आदत है, दादा नमकीन इन्हें एक दुकानी लेके जात रहेन, रास्ते में छोड़ खाए। हाँ, ए का कहा तो कल्लू, हम तोहार नमकीन कब खावा हो? हैं? अच्छा, अरे बुआ, पुरानी बातें पर मिट्टी डाल दो। कल्लू तो जाओ, हाँ। कल आप यहाँ कुछ चाय पानी मिले, खाए, अब तो इनका गोड़ा टूट गया। अच्छा, हम अब बनाई के। चलिए थे फूफा, पानी लग गया। ये भैया किशोरी, पैसा भेजवाई दियो, दवाई एक बुआ तनके ले जाओ। तू जाओ यार, मूड ना खराब करो यार। अब जाओ, चाह बनाओ, खाना बनाओ, अब 30 दिन तो यहीं रहे के पड़ी जब तक पट्टी ना खुली। हाँ। 30 दिन यहीं रहे के पड़ी? हाँ, तब का करबे, ऐसे घरे जाब, हिली डुली तो खराब ना होइ जाई पट्टी। तो ऐसा है, तू हियाँ डाउट ठिकाना। हैं? और भैया, हम तो चलन। नहीं, नहीं। कि तो रे, हम भैया जाए थे हो, लेकिन एक चीज कहबे, अब की रक्षाबंधन में मजा बहुत आवा हमें भाई। का बताई? तुहका मजा काहे ना आई? हमार गोड़ टूट गई ना, तब मजा आइबे करी। गोड़ नीक रहा तब घूमत टहरत रहे। तू यह चाहता है हम एक जगह बैठा रही? अरे भला बैठी रहबो तो घर तो हमार कम से कम ठीक रही। 30 दिन के छुट्टी पावा, घर मा बड़ी शांति रही। हे भगवान, दूसरका काहे नहीं तूरे दादा। हाँ, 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 दूसरका चाहत हो टूट जाए। अरे तोहार कहिया दूनो टूटी सथवै मइहाँ। हमार काहे टूटी, हम मनई अरे राम हो, अरे दादा रे दादा। भैया सबका नमस्कार, प्रणाम। और रक्षाबंधन पर्व की आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं एवं बधाई भैया। और आप सब भाई बहनों में ऐसे ही प्यार हमेशा बना रहे, इसी का ये प्रतीक है ये त्यौहार। तो आप लोग ऐसे ही प्रेम से मनाएं। और हम लोगों ने ये बहुत छोटा सा जो एक चुटीला प्रयास किया है, तो आप लोग बतावा जी कि कैसा लगा। क्योंकि अक्सर जौन है घर मा मेहरारू मर्द मा लड़ाई बहुत होन करत है, तो वही का एक प्रयास कीन गा है कि दिखावा जाए और आप लोग एका देखा जाए और बतावा जाए कि कैसा लगा। कमेंट करके जरूर बतावा जाए भाई, और लाइक और शेयर जरूर करो, अपने सब हित मित्र दोस्तन तक भी पहुँचाओ वीडियो। सबका थोड़ा मजा लेके मौका दो भाई। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे नहीं। हाँ, और गजोधर भैया का देख लो, कैसा बढ़िया बुआ का रोल निभाइन ही। भैया, अच्छा लाग होई तो बुआ जरूर लिखियो कमेंट में। बुआ लोग होशियारे जाओ भैया, नैहरे जाओ तो केला खाए रोडी किनारे ना बहाओ, नहीं तो का पता तुहिन गिर जाओ। हाँ, हाँ, अब भाई देखो, अब मुराहे करबो तो अपने हाथ पे आवत है भाई, वो तो होबे करी। हैं? अब ये बताओ, आप के गाँव मा कोई ऐसा बुआ रही, ढोल वाली बुआ? अगर ही ऐसा चिढ़ावत हो, और के के अपने बुआ का गाँव मा चिढ़ाए हो कि बुआ दुआ खरी खाए, हमें देखे जरी जाए, ये अपने कमेंट मा कह के हमें बताओ। सब लोग कमेंट करो और वीडियो जैसा लगा वो भी जरूर कमेंट करो। तो ठीक है भैया, मिला जी बहुत बढ़िया अगला वीडियो लेके, तब तक के लिए भैया नमस्कार।